भगवान, खाना त खाइ लिहे और जहाँ देखा यही खेते में खूब चना बोआ भी है साल। और चना भी इतना हम बचपन से लेके बहुत खोटी खाई, इतना चना खाई। जब शादी नाहीं भा रहा, हम रही, हमार सहेली रहे, निकर जाई नमक मरचा लेके, खूब बका दे जौन हउए, चना खोट खोट खाई, बहुत नीक लागत रहा। लेकिन उ जौन राज नैहरे में रहत ना, उ राज ससुराल में नाहीं मिल सकत। अब हमार बूढ़ा हैं, अभी दूसरे खेते में जाई, बा त मोहारे दुआरे सबकर खेत, लेकिन अगर हम खोटे जाब त कहीं कि यह देखा, इनकर जीभ लपकी भई हैं, चना खवासी भई हैं। अब वैसे कौनो भी चीज खात रहित ना, हरदम बोलत रहतिन, "अरे सीध कई दे, ई कुल जिन खावा करा।" जवन हउए मुरई अब है और कौनो भी मतलब हरी सब्जी बा, हमका हमेशा बेराव रखतिन, कहतिन, "तार तबीयत खराब हो जाए।" तब चना कैसे खाए देही? लेकिन आज पता नहीं काहे ना इतना मन कहा चना खाए के। आज मन कहा चली अपने बूढ़ा से कही देखी। अब बिना पूछे जाबे त, कहा नाहीं ना चोरी कइला, बिहान पकड़ाई जाबू त बड़ी बेइज्जती होए। इससे अच्छा कि जौन काम करे पूछ के करे, इज्जत से करे। चलते अपने बूढ़ा से पूछब, अगर आज जाए देही ना त हम जाब बड़की माई के हम चना खोट के खाई, पूछ लेई। तब इतना टाइम होइ गया, अबहीं निकलिन नाहीं। अब दुनिया खाना पीना बनाई के देखत मार सब खेते खेते बिटिया पतोह घूमत हईन, काम करत हईन, अबहीं आइन नाहीं। रखत है अउतिन चलित अच्छे खेत देखि आई और तुरंत चना उना निरावे के बाटे इहे। जब आवे तब तो कैसे बुलाई है, देखा तो नहीं बुलाई है। हे अम्मा। आई गयो? हाँ, कहत रहे। हाँ। और का करत रहू ये बैठ तू? यही बैठ के हवा लेत हई है। देखत है दुनिया घर मार बिटिया पतोह देखत है कुल खेते में, खेते में मार सब काम करत बा, के चना यह चना खेत निरावत बा, के कुछ करत है, के कुछ करत बाटे। हम सोचे रहे कि तो अउतू तो खुरपिया लेके अउतू, चले खेतवा निराई लेते हैं। भाई का चना खाई ली तो उनकर जियरे जर जाए। हे अम्मा, हम तोसे कहत रहे ना कि का तू नमक मरचा ले चली, साथ चना खोट के खाई ले। चना? हाँ। चना खाए के मन होत का? अब पता नहीं, वा दू दिन से खाए के मन कहत रहा, मुरई उरई खाई त तू डांट देत हो, ई नाते हम कहे ना, बहुत खाए के मन कहत है। जात हो ना, मुरई सीत करत है। त चबे हमके ई नाते कहबू चनौ सीत करत है। चना ना सीत करत है। हाँ? चना ना सीत करत है, खाली मुरई सीत करत है। काई दिना से हमरे जीभी पानी आवे, हम अंदर कइले जात रहे, हम सोचे बा का? अरे नाही बा नाही, खाए के मन कहत, देखा का मतलब बा, रहे तबे खाई। अच्छा जा, जरा के नमक मरचा खून के ना लेवा, हमहू खाबई है। सही में? हाँ। जाई मरचा तोड़ ले तो ले। हाँ, जा, जा, जा। ठीक बा। अब तो ई उम्मीद ना रहा कि बूढ़ा कहीं चला चना खाई ले, लेकिन लेके आवत है अम्मा, हाँ, मरचा तोड़ ली। जा। से पतो चाहबे करे है। कम से कम मन के इज्जत रखत रहा, इहे थोड़ा हमारा। अम्मा कह रही खाई के। इतना मरचवा बौरान रहा, खूब फरा रहा, बल भर फरा रहा, पूरा पेड़वा ही फरा रहा। अब पता नहीं के नजर टोना मार देहेस कि ये सुखान त सुखा नहीं जाता टे, एकरे जैसे सुखवा पकड़ ले बा। मनई देखे मोटा ताजा रहत हैं, जब सुखात हैं, सुखाइन जात हैं। अरे, आओ वो हाली से। अरे अम्मा, पहले मरचवा तोड़ ली। तोरा हाली से, कहाँ ना कह दे तो बड़ो जी पानी पी लेता। अरे राम रे, इन्हें बुढ़ाई दई है ना, हूँ जीभी में पानी गिरत क्या। पियस बोले और कैसी बोले। सही कहा, जेकरे लागे शरम, ओकर फूटे करम। जैसे हम हई, केहू भी राय हंसला बोलला भैया, चार दिन की जिंदगी बा। ए अम्मा। हाँ। तीखा खाबू ज्यादा, कई मरचा लियाई? अरे का मरचा का, एक से दूसरे ले जब भूख लग नमकवा में। अच्छा ठीक बा। अब जल्दी आवा, जल्दी। चार मरचा बहुत होई गया बाबा। ठीक बा, आवत ही। गजब, गजब। हमार मन कहे खाए के, त हमरे बूढ़ो के मन कहे जैसे कि हमहू खाए गई। काहे नमक मरचा बूकत, चल खाए। कौनो बात नहीं। भला कहा नहीं बा, कौनो चीज अकेले खवात ना, जब अगर साथ में केहू रहत है ना, अगर कौनो कितना भी खराब चीज रहत है, अगर केहू साथ में खात ना, उ साथ में खात खवाई जात है। अब जैसे चना हमें पसंद रहा, अब हमरे बूढ़ो के कातिन लिए हमहू खा ली, कम से कम हमार देखी देखा, ओनहु तो खाई नहीं है। सील लोढ़ा मसाला पीसे के नाते कभू चलाइत ना, लेकिन चस्का चना पसंद हमार ऐसन चीज बा कि हमें पीस के लेके जाती खाए बिना। हे भगवान। इतना झरात ई मरचा, बहुत तीखा मरचा बा, खाए में कितना तीखा होए। बूढ़ा खाई तो बौरा जाइए, इतना तीख मरचा बा। अम्मा। हाँ। अरे बाप रे, ई तो बड़ा झरात बाटे दुलहिन, कितना मरचा चला, चला, चटपटा है, आज मन साफ हो जाए। चला, चला, आज हमहू खाई लेई है। ठीक बा, चला, चला, चला। अरे, अरे, एक जिन करा, चला। हम गिर जाबई है। चला, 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 चला। हाँ, छू जिन। आज बड़े दिने के बाद, कई साल के बाद चना खाए जाते, उहो अपने बूढ़ा के नाते, हमार बूढ़ा काहे सीत करे। आज समझ ये न सीत करे, चना रोज खाबा। देखा, बचा चलो। अरे मम्मा यार, तो भैया कुल खाए ना आए बाई के। ये मन धनिया बोए रहू का? हाँ, धनिया कौन ये बात? अरे, ये रानी का बोलत है? गाय बाधा हमारी कुछ बचबे ना करा, तब जाना का करब। दुलहिन, हाँ। ये देखत चिपटई बोले है। ये माँ, आज यही सरसों, ये बथुआ खोटले का सब्जी बने। आज चिपटई के ले चला सब्जी बने जाए। ई चिपटाई है, अम्मा फरबो करत है। हाँ। देखे ना, अरे बाप रे, हमरे सब कोरी नाय बोवत है ई। ई चिपटाई है, इतनी बड़ी बड़ी फर, खूब एमन दाल निकलत है। चला, जवन चीज नैहरे में ना देखू, वही ससुरे में देखू। चल, अच्छा, चला। अब। अरे देखा, जुतवा पहिरे है, बचा के चला। खेते में पहुँच गयो। अरे, तो कुल खोट ना आइहन हो। और ये बतावा, काहे चनवा इतना बीड़र बा आपन? अरे, बीड़र गड्डी का मतलब बा? बथुआ खूब जामत है हन। ओहा कहाँ गओ? आ, कौन की बा? हे, बिचवा में आवा। अच्छा, खोटबो ना करते, के खोट नहीं जात? अरे, काम एका रखाई बैठ के। अरे, नमक मरचा वाला इधर। देखा कि चिपटाई? हाँ। एका खाऊ जात का? हाँ। अच्छा, खाई ले। चना एकदम पानी भर देतू अम्मा, सही रहती, तब तो फुनगी आवत मोट मोट, तब खोटे खाए में मजा आवत। ना? मरचवा संभार के खाऊ। काहे? बोरिलत ना इन्हें पहिले। हमरे तो ये डर लागत है चना ना खाए में। हम डबल आँख लगाए हैं, मैं दिखाए तब ना। अच्छा बता। अच्छा लागत है? खट्टा खट्टा बा। हमरे खेतवा में खट्टा हुए करत है। कौन आवत है? आमचूर नाई थे। बूढ़ा नहीं बा। का बा? मजाक करत ही हरदम। हाँ, मजाक नाई करत है क्या? अमचुरवा ना के बोआ जात ना, तो खट्टा खट्टा हो जात है। अम्मा, एक बात बताई? पता नहीं काहे ना हम ऐसे बैठ नहीं पाई, ऐसे लगा, ऐसे बैठ। अरे भाई, जहाँ बैठे तब तो पेड़वा को चापट कर देता वो। हमका ऐसे बैठे में आराम मिलता। लागत हम फैली जाते ही का जाते। अरे बेटवा ना, अकेल फैलबे करबो, का करबो हम? अब हो बतावा, इतना तू मरचा लेके आई हो, आओ के बोला ली का भैया बहनी के? नहीं। हम खाई ना पाई, फिर लजाई था। चला पीछे चली। जहाँ फोन टूटे आवा। चापड़ कर देता है। बस करे। हाँ। हाँ। और खाबो? अरे कितना खाओ बहने, कुल दांते में बच गया हमरे। चले? नमको मरचो ले चली फेंक दे। अरे बहने, जहाँ तो नून कितना सराफा था। अरे कम में दा। आ चला। मरचो बहुत तीर बा। चला। तब हमार केहू अवइया रहा, हमार केहू आ जाए। अरे एक जने कहा आउ तो से मिले। अम्मा, वो बात और कही? हाँ। अब खेते में लिया के आए ही हो। हाँ। हमार मन का देखियो वो घरे की हो। काहे के? खेत ना है। ये घाम लागत है, ये चूड़ी तो अच्छा लागत है। छते पर। कोई काम ना करत है। बेला के देखात ना, अगले बेला तब लिया के आइए, चला। मतलब केहू देखात रहत, हमें ना देखो तू का? चलो ठीक है, कोनो बात नहीं। चला बिहान आ, ले चला। का? मरचो ले रहा, हथवा खाली तो तब इसलिए तोड़ा ना। चला। खाई जा। चला ना। ये अम्मा तोहार मुहना भरे वैसे फका फका जैसे इतना गलवा ही निकल गया। कुछ पचा ना बा। मनइयन कैसे मर जाती? अब जब हम मरा तब देखो कैसे मर जाता। मरू जी। चला उठा। आज ये सरसों बोरे को जब्बे नहीं। चला, चला, खुखिए तोड़े चली। चला, हम खोटत के आवत है, चला तू ना। हाँ? तू चला। ऊख तोड़े जाबो? जा, जा तोड़ ले, चल। जा, जा, कुल मनसा पूर्ण हो जाएगा। खाई ले, जा तोड़े। बाकी माँ, माँ मुखिया। अम्मा जाई तोड़ ले। जा तोड़ ले, जा। आवा। जा तोड़ ले, हम कुछ करत हई। अच्छा ठीक बा, तू करत रह, हम तोड़ लेत हई। बोवई ते बा, कौनी कहीं जाई। जेकर आई बात देखे चार गारी वो दे। कुलुखिया हमारी लागत कड़ाई कड़ा त बा, नरम में तो दिखाते नहीं। तोड़ी लेबू। आई मोरे मम्मी, हमें तो लागत वहीं कुछ गई। ई तो सूखी ऊख बा। ए अम्मा हो। और बाबू? उखिए काहे कुल झुराई गया बाबू? ओका बुढ़ौती आई गया। ए बिट्टी, ई हम एम खड़ा करी के भाई, बहुत सुखान ऊख बा ऊ। ऊख हमें ना पसंद बा। अरे तो के जो सुखावा, जो चला। अरे वो एकदम सुखान बा, चूहे लाइन आइन मतलब का बा? हम पौते नाही एको। अरे, हेका तोरा, हेका। कवन? ये अगवा तोरा, जौन बड़की बड़की। इन्नो तो पता न कैसन है निकुल। ये तोड़ ले जा। ये तो अच्छा ना मिला, तो का बताई, हाँ? आवा हाली से। ये तोड़ ले भाई। हे, टूट गई। चला। चला। एका तोड़ नीच देबू? अरे, इसे लिखिया चप्पू लेके। ए मकानी कैसन बा हो ई पिया? हमें लागत हम चूहू न पाई। अब जा तो सही है। आई आओ तू एका बताओ तू हमें। पैसा लेके आवा। ऐसे ही? हाँ, ऐसे लेके आवा। कुल ऊख सही नहीं, कुल किरान बा, पूरी उखिया किरान बा। अरे, आज के किराए जावे क्या था? चूहे का मतलब निकले तभी। अरे, अब तो हम जात हई। अरे, रुकी रे, है। बूढ़ा हमार का यहीं पतोहिया मार उखिया लइके होए, हमें बिन धरे होए। बूढ़ा अबे खेते में रह गई, हमें या कुछ चूही ना आए, दो के दोनों ऊख चूही ना आए। रसाई मन केतना बा, खाली दतवा लगावा, रसा चुवै लगता। बहुत रसदार। एके बोलत हन ललकी नरमकवा ऊख। हमार बूढ़ा बोए हैं न, भला आज हम खेतन चली गए, अब रोज उहमें से एक एक ऊख लिया चूहब। चली अब काम कर ली, बहुत लेट होइए। अरे मम्मी रे, बूढ़ा आवत होइए, सोची कि पतोहिया हमार कुल काम कई भई होए, ऊख धरे होए चूहे के, कह रहे घरे छते बैठ चूहा में, यहीं दुआरे चूह ले। अब है आवत है, जल्दी जल्दी उठा कुल फेंक दे, काम खतम।